तो आए के पछताइत है। हम नहीं जानेन रहे कि बियहवा नहीं है, नहीं तो हम अउबे न करित। हाँ, नहीं तो अम्मा हमरे का जनी का चल दिहिन, मामा खियाँ। जानत रही हैं कि हमरे सब अउबे, तो अपना मामा खियाँ चल दिहिन। बतउबो न भई एक दाईं फोन कइ के कि लउ बताइ दी बिटिया के, परेशान न होए हियाँ आइ के। बतउबो न भई, अम्मा हमरे नहीं बताए पाई हैं। अरे हियाँ से नहीं फोन कइ पाए रहे, मामा खियाँ गए रहे, वहीं से फोन कइ दिहे होती कि आपन बच्ची हो, बियहवा उसट होइ गए, आयु आयु ना अबहीं, आ हम जाइत है मामा खियाँ। लेकिन अम्मा हमरे बताए नहीं पाई हैं। यही तो हमरे रिस लागत है अम्मा के ऊपर, हाँ, कि कौनो चीजिया बतइहैं ना कि ला बताइ दी बिटिया हुए आवे तो हियाँ परेशान हुए, का मतलब निकरे फिर? ए बड़की जिज्जी, हम तो आए के पछताइत है, हमार तो यह मना कहत है कि हम चली जाई आज। हाँ बहिनी, का करी, देखत हियो, न बिछौना दिहिन न कुछु, एक ठो खाली तकिया धइ दिही बस, और लड़कन का वैसे खटिया दे दिही, न बिछावे कुछ दिहिन, न लड़कन का तकिया दिही हैं। बताओ, कुल ओरदनिया गलत न होए लड़कन के बधिया उधिया। कहेन कि भौजी हो दइ दे एक ठो कथरिया लड़कन के नीचे बिछाइ देई, अपने सबके कथरिया बिछाइ लेई, तो का कहत ही? कहत ही, "अरे लड़का बहिनी पेशाब ओसाब कइ देहैं तो का होई? तो रहा दे, कथरी न बिछाओ, वैसे खटिया पलार दियो, वैसे खटिया धोए डारा जाए, आ कथरिया हमार सरी जाई, लड़के पेशाब कइ देहैं।" बताओ, हमार लड़के हुए एत्ता तेत्ता होइगे, हम नाई जाई पेशाब करत है कि नाई करत है बिछौना पे। अरे लड़कन का नाई दिहो कथरी बिछाओ, हमहू सबका नहीं दिहिन बड़की जिज्जी कथरी बिछावे का, जहाँ पर हमहू सब पेशाब कइ दीत। ए बड़की जिज्जी, चला उठा, हाथ पैर मुँह धो, चला मंजन वंजन करा, चलो अपने घरे नहावा जाई। अब पहुँच जावा जाई, बस केरे चला जाई तो पहुँच जावा जाई जानियो। आ उठ के चलब, चला जाए घरे अपने, हियाँ ना रहा जाए। हाँ, और बेइज्जती करउबे हो का आपन? चलो अब संझक देखी है चोखा रोटी बनइ के दिही हैं, इनके घरे कुछ हइये नहीं है, जान पत कुल जरी गए। इतना इतना तोरे भैया कमात हैं, तब्बो इनके घरे कुछ नहीं रहा कि दाल वाल बना देती, सब्जी उब्जी बनाई देती, खाली आलू का भरता और रोटी दइ दिही हैं। तो बड़की जिज्जी, ई बताओ कि हर दइया ये यही मेर करत ही, जब तू आवत ही नैहरवा, कि अब किन दाई यही मेर करत ही, हमें सबका देख लिहिन, गरुआई गई हुआ कहूँ तो। और कही बहिनी अपने झिनकिया ललकिया से कि हर दइया ऐसे करत ही, यही नाता हम जल्दी नहीं आइत है नैहरवा, हमार मना नहीं कहत है। का भा बड़की जिज्जी, काहे बोलतू नहीं कुछ? नाहीं रे झिनकिया, हर दइया यह मेर नहीं करत ही। का जनी काहे अब की यह मेर करत ही। हमहू वह सोच में पड़ी हन कि अब की यह मेर काहे करत ही। चलो बड़की जिज्जी, अब चला जाए, अम्मो नहीं है, अब का करे हियाँ रहि के, का कीन जाए, बिहो नहीं होए, तो कौन मतलब हियाँ निकरे रहि के। चलो अपने घरे रहा जाए बढ़िया, कम से कम खाए का तो आराम रहत है अपने हियाँ, भले से जहाँ जौन झगड़ा लड़ाई हुन करे, लेकिन खाए का तो नहीं दिक्कत रहत है। तो कौनो जगह ले झिनकिया, चलो निकर चला जाए बहिनी, जौन कुछ बनाए हो चलो खाए पी लीन जाए, न बनाए हो तो वैसे निकर चला जाए आपन, रही हम कहूँ समोसा वमोसा खाए लीन जाई। चलो निकर चला जाए, ललकिया सही कहत है, कम से कम अपने घरे खाए के तो कुछ नहीं रहत है बहिनी, चलो चला जाए वो। बड़की जिज्जी, पहले अपना सब देखा जाए, तैयार हो जाओ जाए, तो लड़कन का जगाई लीन जाए, बहन का के लड़कन का जगाई दे। अब जैसे जगिहैं तैसे चाहिन मंगिहैं, का जनी बनाए हो कि ना बनाए हो बड़की जिज्जी, पहले चलो देख लीन जाए, तो लड़कन को लगे जगावा जाए। बच्ची होरी, सुबेर होइगा, उठी गई हो? हम तो जाने ना तोहार सबका सुबेरे न होई, उठबे न करी हो। हाँ? अरे भौजी, कहत हैं कुछ बना वना हो तो लाओ खाए पी ले। हमरे सब निकल जाई सकेरे, आपन नहीं बघाम होइ जाई तो बड़ा दिक्कत होत है जाए हुआँ फिर। आ चली जाई, का जरूरत बा हियाँ रहि के अब, का करहिन का है जब बिहवा हइये नहीं बाटे तब। का कही बहिनी, बड़की जिज्जी के इज्जत करी त है, नहीं तब तक इनके भौजाई के हम उठा के पटक देत, मरिन जाती इनके बोलिया पे। चश्मा लगाए बैठी खटिया, जान पर कहूँ के कलेक्टर हो कलेक्टर। भतार काटो नहीं कहे, यह मना कहत पकड़ के मुँहा कोची दी धई के अब्बे इनके। लेकिन का कही, बड़की जिज्जी नाता चुपाई मारे हन बहिनी, नहीं हम इतना तो ना सुन पाइत। अब तक हम धई दिहे होइत इन्हें दो चार हाथ। बस अब सोझ होई जाती, इनके बोलिया नीक के निकरे लागत फिर। बच्ची कुछ बनाए न नहीं, हम कहें सब जनी सोवत रहियो, तब कहें सोए के आवत जाओ, ठीक है, तब जौन खाओ तौन बतावत जाओ फिर। आ काव कही बहिनी, ओस रात तो अकेले रहत रहेन है, जहाँ जौन बनाई खाई लियत रहेन। तहले कि ये सब जनी झोरा झंडी उठा के पहुँची गई। बूढ़ा गई मामा खियाँ, उन्हों फुर्सत रहा शायद। आ हमरे जने हइयो नहीं है हियाँ, बम्बई रहत हैं। आ फिर ये तीन जनी आके पहुँची गई, दुई ठो गेदहरा लेके, इन्हें सबका हम बनाई खवाइब। अब्बे देखियो, इन्हें सबसे बनवावे कहब खाना। अरे भौजी, अपने पसंद के बने दियो, जौन मन कहे तोहार तौन खाना बने डारो, हमरे सब खाए लेब, हमरे सबका कौनो दिक्कत नहीं रहत है भौजी। अब हमरे सबके पसंद का का बनावे जाबो तुम? हाँ बहिनी, जानित है, अब जैसे कौनो चीजिया कहबे, ई का बने डारो कौनो, तो कहीं जा बने खाए लियो जाए के। यह करत ही ये बहिनी, पहले पूछ लिए हैं, फिर कहीं जा बने के खाए लियो। हम जानित तो है इनके आदतिया, एक नाता हम कुछ नहीं बतावे जाइत है। अपन जौन मन कहे तौन बने दिया बहिनी, खाए लियो चुपाई मार के, का करे का है। अरे भौजी, खाना बनावे में टाइम लाग जाई, होइ जाई बहुत देर। और हमें सबका चाय बना के दे दी, वह पी के अपन चली जाब हमरे सब, अब पहुँच जाब अपने हियाँ। अरे नाहीं बच्ची, ऐसे कुछ थोरो जाए दिया तोहे सबका आयु है तब, अपन बेइज्जती कुछ थोरो कराउब। अब अम्मा का आए जाए दियो अपन, तब अम्मा आए जइहें तो जाबे अपन शॉपिंग वॉपिंग कर आउबे, तोहे सबके तनी साड़ी वाड़ी ले आउबे, तब अपन जात जायु। अरे बच्ची, हम कहत रहिन है कि लाओ यही चूल्हा रख दी, अब बढ़िया नीक खाना बने डारो, पूड़ी सब्जी खीर कुल बने डारो, अपन हमहू खा ली। बहुत दिन होइ गए बच्ची, पूड़ी उड़ी नहीं खाएन, खीर उर नहीं बने पाएन है। अब बाटी सब जनी तो बने डारो, तुहू सब खा ली, हमहू खा ली। हाँ? बच्ची, बनाई भयो खनवा? लाओ दियो तो खाई तनिका भर, देखी कैसे बनाए हयो। हमार तो मना कहत है ललका जिज्जी कि दे दी जहरवा, खा लिए टुपुक जाए ये भतार काटी। बताओ, कुछ नहीं बनवाए रही, ऑर्डर कैसे दे दी, पूड़ी सब्जी खीर कुल बने डारो। इतने दिन से ये खाई नहीं है, लल्लाती रही है भतार काटो। करे के ना परे इनहू का। हमें लागत है कि ये हींग में पनियो न डारत होई, अम्मा से बनवावत होई है ये खाना बहिनी, इनके ई सहुरवा है जौन। देत है भौजी, देत है खनवा, रुकी रहो। ए बच्ची, खनवा तो बड़ा टेस्टी बनाए है तुम, बहुत नीक खीर उर बनाए है। तोहरे हाथ खनवा तो नीक बनता है बच्ची। अरे बच्ची, लड़कवन का इतना इतना खाना परस दिहु है, एक यह कटोरा खीर भर के दे दिहु, एक यह कटोरा सब्जी, खाई लेहैं लड़कवा इतना खनवा, जौन परस के दे दिहु है इतना तुम? अरे मामी, हमरे सब खा लेत है, इतना का बाय, खीर हमका बहुत नीक लागत है। हमरे घरे जब हमरे मम्मी बनावत ही खीर, तो हम दो दो कटोरा खीर पी जाइत है। हमार तो ललका जिज्जी मना कहत है, जाई पकड़ ले झोटवा, घिर्राई डारी एकर भतार काटी के। देखत है, कुल हमरे सब बनायन करेन, ओके बदिया लड़कनो के खवाए ताकति बाई भतार काटी। अपना लिए थरिया भर पेलती बाटी तब नाई, भतार काटो नहीं कहे।